आप सभी दर्शकों को राम सहाय की तरफ से प्यार भरा नमस्कार। हाँ दोस्तों, आज हम आप लोगों को बताएंगे कि हमारे समाज में लोग किस चीज़ को ज़्यादा पसंद करते हैं और किस चीज़ को नहीं पसंद करते हैं, क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए। इस बात को हम अपने एक छोटे से कविता के माध्यम से आप लोगों को बताना चाहेंगे। आप लोग इस कविता को अंत तक जरूर देखें। अगर इस कविता में आप लोगों को कुछ मिले तो आप लोग हमारी इस वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर करके हमारा मनोबल बढ़ाइए। तो आइए, हम कविता स्टार्ट करते हैं। घर में आटा न हो, घर में आटा न हो पर मोबाइल में डाटा होना चाहिए। घर में सरसों का तेल न हो पर पेट्रोल होना चाहिए। भैया, आप लोग देखो होई और सुनो होई कि जब मेहररुए कहे लागत ही कि आज 3 दिन से आटा नाई है, तो कहत है कि सुनो, कोई के से उधार ले आओ, हम जाइत है मोबाइल में रिचार्ज करवावे, रिचार्ज के बिना बिल्कुल चलाऊ नाई है। बात करे रहते, कौन बातचीत हुई? घर में आटा ना हो पर मोबाइल में डाटा होना चाहिए। घर में सरसों का तेल ना हो पर पेट्रोल होना चाहिए। घर में चूल्हा जले न जले पर सिगरेट जलना चाहिए। घर में दाल चावल ना हो पर बाजार में चाउमीन बर्गर खाना चाहिए। घर में चाउर नाई है, दाल नाई है, सब्जी नाई है, लेकिन भैया बाजार में जइहें, चाउमीन बर्गर खइहें, बढ़िया खट्टी और मीठी चटनी डाल के, ओकरे बाद ढाबली पर खड़ा होइके जलाए गए सिगरेट बढ़िया उड़ा रहे हैं। घर में चूल्हा जले न जले पर सिगरेट जलना चाहिए। घर में दाल चावल न हो पर बाजार में चाउमीन बर्गर खाना चाहिए। घर में आलू टमाटर गोभी ना हो, घर में आलू टमाटर गोभी ना हो पर होटल में चाय समोसा खाना चाहिए। घर में दवा का दाम ना हो, घर में दवा का दाम ना हो पर मधुशाला में दारू पीना चाहिए। घरे मेहरारू बीमार, लड़के बीमार, वो परेशान, ये परेशान, लेकिन भैया पैसा लइके हैं दवाई लावे हुआँ बाजार में, और जैसे मधुशाला देखिन तैसे जीव चटर पटर होए लाग। गए, दुई खुराक दवाई लिहिन और आधा पौवा दारू लिहिन। एक पैक मारिन, अंदर गवा, दवाई धरिन जेबी में, आए घरे, तो कहिन कि हमने दवा दुइन खुराक लायो है। कहिन जानो नहीं, दवाई महंगी होइ गए है। घर में आलू टमाटर गोभी ना हो पर होटल में चाय समोसा खाना चाहिए। घर में दवा का दाम नहीं पर मधुशाला में दारू पीना चाहिए। घर में खाना बने ना बने पर बाहर मुर्गा बनना चाहिए। घर में पैसा भले न हो पर जुआ खेलना चाहिए। भैया, घर मा पैसा न होए पर जुआ जरूर खेलिहें, सट्टा लगइहें। घर में सुंदर बीबी हो, घर में सुंदर बीबी हो पर गर्लफ्रेंड से मिलना चाहिए। राम सहाय कहते सुनो, दिल से गंदगी हटाना चाहिए। भैया, कतनो नीक मेहरारू होए, लेकिन जब तक दूसरे के मेहरारू का ऐसे न देख लेहैं, तब तक भैया मन नहीं माने वाला है। पहले के लोग कहत रहे, अबहूँ लोग कहत हैं कि आपन लड़िका और दूसरे के मेहरारू लोगन का बहुत ज्यादा नीक लागत ही भैया। हाँ भैया, अगर आप लोगन का ये वीडियो पसंद आया हो तो आप लोग हमरी वीडियो का लाइक कर दियो और अपने यार दोस्तन में शेयर करके हमारा मनोबल बढ़ाओ भैया। और इसी प्रकार ढेर सारा वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।